एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। सास क लउत्या झुलनी, ननद क लउत्या कंगना, सास क लउत्या बिंदिया, ननद क लउत्या कंगना, हमरो खातिर झुलनी लहरदार ये बलमुआ, एक दिन खातिर बन जात्या सोनार ये बलमुआ। दुलहिन, ए दुलहिन, अबहिन खनवा नाई बना बच्चा? ए अम्मा, खनवा बन गे बाटे, बस आज पानी बरसत रहा है, तो एक दुइ जनी के मुँहे सुनेन आलू के पराठा बहुत नीक लागत, पानी बरसत है, तो हम कहे लाओ बनाई लिया लू एक पराठवा, तो बनाए हुई गई अम्मा, दुइ चार ठी है और भाई इहो बनाई ली, बस बन गे बाटे। हाँ बहिनी, नाहीं तोहार बप्पा आवत हैं, जनबे करत हू, तोहार बप्पा आवत हिन त भुखान रहत हिन, त उनके शुरू होइ जात है। हाँ, आ उधर देखो भैया दुकानी पर भुखाने हुए। हाँ अम्मा, भुखान त हुअबे करिहैं। लेकिन हे बच्चा, भैया का त कौनो भरोसा बाई नाहीं, कब तक आए दुकानी पर से, कब तक ना। त तू लइके ई आलू के पराठा गरमे गरम नीक लागत है, अब बनाई लियो, और ओकरी बाद का कहथिन लइके खाई लियो एक आध दू पराठा, फिर जब भैया आए तब खाऊ आऊ। आ हमहू के दे दियो, का ठी खाए ली। हाँ, ई मनसेधू मनसेधू का भरोसा नाहीं करो, सब अपने अपने कामे हैं, उनके सब बहरे कुछ ना कुछ खाए पिए रहथिन, तो केहू के भरोसा करा ना करो, खाए लिया करो तू। हाँ अम्मा, बनी जाए, तू का दे दी, खाए लियो, अब्बे जब वो अइहैं तब खाबे हम। हे बिट्टी, ऐसा नाहीं करो, नाहीं कमजोर होइ जाबू, जानत हऊ। हमार बूढ़ा सिखाए रही है, खाना बनाओ करो, तो दुइ रोटी लइके खाए लिया करो। हाँ, नाहीं तो का कहथिन, इनके सबन का भरोसा रहबू तो झुराई जाई गांड। यही खातिर का कहथिन, उहे तुका हम सिखावत हई बच्चा, कि आपन बनाए के दुइ रोटी खाए लियो करो, जब मनसेधुए लोग अइहैं तो आपन दे दियो खाए पिए, और एकरी बाद का कहथिन फिर खाए पिए लियो, कौनो यहाँ केहू के हिस्सा ना खाए लियो। ठीक बा अम्मा, ठीक बाटे, बन जाए तो लइके आई फिर खनवा। हाँ ठीक बा, तब तक चलती हम बहरवा बैठी थी, अब बनाए के आओ जुड़ाई लिया बहरे बैठ के। बहिनी भैया बाबू लगे, जस बिना महतारी बाप के पली रहे नैहरे मा, वस भगवान इहे जान लियो हमका महतारी जैसन सास दे दीन, सास नाय हमका महतारी हमार लौटाए दीन। इतना हमार ख्याल रखा थिन, इतना फिकिर रखा थिन कि इहे जान लियो पूछो ना, एकदम से, एकदम जान लियो हमार माई जैसे मिल गए हैं हमका। नाम ए बलमुआ, नाम ए बलमुआ, पुष्पा ललित हमारा नाम ए बलमुआ, पुष्पा ललित हमारा नाम ए बलमुआ। अपने ससुर जी के बारी दुलारी, बारी दुलारी हो बारी दुलारी, पाने बलमुआ, पाने बलमुआ, जैसे मगहिया के पाने बलमुआ, पुष्पा ललित हमारा नाम ए बलमुआ। ए अम्मा, आज नया नया पिक्चर आया बा, सिनेमा में लाग बा, हमका पैसा दे दे, हम जाती अपने सहेलिन के साथे पिक्चर देखे। का कहू बिट्टी, पिक्चर उच्चर देखे नाई जाए के बाटे। ई नाई कि भौजाई के साथे जाए के आलू पराठा वराठा बनावत बा, जाए के तंची हाथ बटाई ली, कौनो काम कराई ली, दौड़ वही सहेली घरे का, दौड़ वही हरदम दिन भर घर दुआरिया दिया करत हियो, और एकदम छछुनरियन के नान छुछुआ करत हियो। ई नाई कि भौजाई के साथे चली हाथ बटाई ली, तंची वहू का जुड़ार मिल जाए इतनी गर्मी में। नाही, अपने सुख देखत हियो, अगुआ चली यहाँ पिक्चर देखे, पैसा वैसा नहीं मिले। अरे माई, त हमार असली माई है कि हमार सौतेली उतेली महतारी है? हमार दुश्मन उश्मन है का? अबहिन काले भैया भौजी का पिक्चर देखे खातिर अपने हाथे पैसा दियो है, अब आज हमें देखे टाइम काथे पिक्चर नहीं देखे जाए के बाटे। रह दिए तू हमका पिक्चर जाए दिए का तू पैसा, ठीक है? का भई बिट्टी? देखो बप्पा, अबहिन काल भैया भौजी पिक्चर जाए टाइम अम्मा पैसा दिए रही थी, अब आज हम मांगत है, कहता है तुका पिक्चर उच्चर नहीं देखे जाए के बा। काहे ना जाई हमार बिट्टी पिक्चर देखे? जरूर जाई पिक्चर देखे। जा बिट्टी, अलमारी में पैसा बा, जा निकाल ले, तुका जितना जरूरत होए। बिट्टी ना जइहे पिक्चर देखे त का हियाँ गाँव के मनई जइहे पिक्चर देखे? जाओ देखाओ, जाओ। ठीक है बप्पा, जात हई। अब अम्मा समझा लियो रिंची के, अम्मा ज्यादा बेटा पतोह वाली करत हिन। बिटिया के एकदम बढ़ाए दियत है एकदम से। ई तोहार कौनो सहूर नाई ठीक लागत हमका, ठीक है? देखा झिनकुक माई, तोहका नीक लागे चाहे ना नीक लागे, हमरे बिटिया के आधा जायदाद हमरे हिस्सा मई के आटे, ठीक है? आ ई काम चल के तू हमरे साथे कराओ एका। हमका बेटा पतुआ का नाई भरोसा है, ठीक है? चल के कराओ। देखत हऊ गाँव में केहू बेटा पतुआ काम आवत है? कम से कम हमार बिटिया और दामाद हमरे कामे अइहैं बुढ़ापा बेरी। पगला वगला त ना गया है, तोहार दिमाग उमाग त नाई चढ़ गए बाटे? मार बिटिया दमाद, बिटिया दमाद वाला करे है। पगला ना है, हमरे बिटिया के हिस्सा आटे, 90% हमरे बिटिया के हमरे जायदाद में से, खेत बारी में से, और 10% बेटवन के आटे, ठीक है? और ई काम चलो तू हमरे साथे करो। झिनकू के बापा, ऐसन हमार बेटवा पतुआ नाय है। हमार बेटवा पतुआ एकदम सुरियमा है, सुरियनम, ठीक है? जवन कहि दियो तवन तुरंत सुनत है पतुआ हमार। आ बेटवा तो हमार दिन भर खटते रहत है। हमरे बेटवा पतुआ में कौनो ना बा, हमरे साथे ऐस कभो ना करी हमार बेटवा पतुआ। तो आपन मत तंची बदल लियो, ठीक है? बिटिया उटिया के चक्कर में ना लागो। बिटिया अपने खिया देखिए खिया आई है तो का हमका देख है। हम जतना कहत हई उतना करे के है। चल के वो बंटवारा कराए दियो। चलो अबहिन कागज पत्र सब बा तैयार और साइन करे के है बस। का भाई बप्पा, पानी वानी ले आई? उसे हम कब पानी मांगन है? अरे बप्पा, मांगे ना है, जैसे आइ गया तो हम कहें कि ला पनिया उनिया पूछ ली। बा पानी वानी ना चाहिए, तू अपन पानी धरे रहो अपने लगे। ऐसे काहे बोलत हो बप्पा? आज तक तो ऐसा नहीं चिल्लाए के बोला। मने पनिया तो हम पूछत हई, बहिरे से आवत हा तो पनिया ना पूछी तबो तो हमार गलती है। काहे इतना चिल्लात हा हो? मने पतोहिया पनिया तो पूछत है। अब हई से अम्मा बप्पा का? कुछ ना बेटी, कुछ नहीं। तहार बप्पा के मूड़ पिरात है ना, यही खातिर का कहतिन बप्पा तहार सठियान है। अच्छा बप्पा, मूड़ पिरात है तो रुको, अब्बे गरमा गरम चाय बना के लेके आई, त अदरक वाली, मूड़ सही होइ जाए। हम तुहसे चाय बनावे के कहेन है कि तू कहीं यहाँ खड़ी रहे के हम कहे हैं? और तू चलत हऊ कि ना काम से? नहीं, चलो चलो दादा, चलब, कम से कम सथवा रहब, गलत करब से रोकब, कौन पता रोकी ली, अगर ना जाब तो कहूँ ना हुअबे। चलो भैया, हमहू चली गोबर पानी के लिए, बप्पा कहूँ जात है। अब पूछब पछोरब तो ठीक बाय नहीं, नहीं तो कहीं कमवे नहीं होई। अरे मोरी मैया, बुढ़वा एकदम सठियाए गे बा दादा। बहिनी लोगे, जब से इहे जान लियो हम नैहरे के धन पायो ना, तब से हमरे ससुरार में इज्जत बढ़ गई है, हमारी इज्जत एकदम। अरे नंदिया, देवरवा हमार, मनसेधुआ हमार, बुढ़िया, बुढ़वा सबही हमार एकदम गुलाम बन गए है, गुलाम। हमका तो कुछ करही नाई देते। सुनत हऊ हो मलकिन? का आए हो पिया जी? अरे हम कहत हई ना कि काव कहत ही न, अपने नैहरवा नाई गयू, चली जाए के रहा तुहका। का करे नैहरवा जाई, हमरे समझ में ना आवत। अबहिन परसैया तो गए रहे हैं, अबहिन चारो छह दिन नाई बीता, फिर का करे जाई नैहरवा? अरे परसैया गए रहू घूमे टहरे, और सुनेन कलिहा कि तोहरे भैया धान गोहूँ बेचे वेचे, और काव कहत ही न, वहू के कुल पैसा का हिसाब किताब कैली है दुकानी पर के, तो जातू लई आऊ तू पैसा कौड़ी कुछ आधा होबे करत तोहार, जाओ लई आओ अपन, कम से कम तोहरे ताईं मंगल उंगल सूत बनवाए दी, हार वार बनवाए दी, एक आध ठू बढ़िया कपड़ा उपड़ा ले ली, तो रक्षाबंधन पहिन के जाओ ताकि यहाँ से। अच्छा, तो हमरे ताईं हार वार लियबो? और का, जा ही लगते अब चली जाओ, ये बढ़िया आराम से पैसा लई आओ और लबहिन का तबा पैसा, करी बाद आवा चलो, चली तुका घुमाए लाई बाजार, चाट वाट फुल्की उल्की खवाए लाई, और कुछ गहना गुरिया तोरे ताईं खरीद ली। अरे राजा जी, तू तो हमरे एकदम मन के बात कह दिहा। नहीं फिर हम चली जाई? जाओ, जाओ, चली जा। रजगुटेला हे राजा जानी लेके हरियाणा में और लेके सामियाना में, आग लागे बिजली के तार हरियाणा में। भैया बाबू लगे, जब से ससुरारी धन पा है ना, तब से यह जान लियो मजा आए गे बा मजा। हमहू कहूँ कमाए धमाए जाए के नाई पड़त, बढ़िया झार के घरे बैठा रही थी। और हमरे जवन है मेहरारू के भाई साहब बढ़िया दुकानी पे कमात है, ओकरी बाद हिसाब कइके मेहरारू लई आवत, बढ़िया आराम से ऐसे खाइत पीत मोछ ऐंठ के बैठा रही थी। का मजा बाटे, हमरो जिंदगी बढ़िया कटत है। का जनी केकर फोन आवत बा, बाजत बा घंटिया तनी देर से। Hello, hello. हाँ बहिनी मोटका। प्रणाम जीजी। खुश रहा बहिनी, खुश रहा, भगवान तोका बनाए रहे। हाँ बहिनी, जिया जागा अम्मर रहा। कहो बहिनी, इतनी बड़ी बात है कि तोरे घरे मा तू हमका बतइबो नहीं करू अक्का आखिर। आखिर तो ऐसे गुट गुट के सही लियत यहाँ। कम से कम हमरे समन तहार बहिन रहे हुए ना बताए, ना बताए, लेकिन बप्पा का तो बताए दिए के रहा तोका। अब हवा बड़की जिज्जी हमरे घरा मा, आखिर कवन बात होई गवा? हमका तो नाई पता है कुछ कि कौनो बात यह है हमरे घरा मा। दिया बहिनी तू, इतना तो शुरुए से ऐसे यहाँ कौनो भी बात होई जात रहा तो छुपाई लेत रहा, लेकिन केहू के कानो कान नाई खबर हुए देत रहो, चाहे नवे खाए के पावा एक जून के, चार जून बदली एक जून खा, लेकिन केहू से नाई मांगत रहू, नाई तो कुछ कहत रहू, तहार बहिन तक उहे दतिया पड़ी बाटे। फिर गोल गोल हमका काहे घुमावत हो जिज्जी, का बात होई गवा बताओ ना। अब पूरे नाई पता है बहिनी, मने तहार बुढ़िया बुढ़वा सगरो जायदाद जमीनिया घरा दुआरा तोरे नंदिया के नाम लिख दिहिस, आ तोका पता नहीं है कौनो बतिया? काउ कहती है जिज्जी? बहिनी जौन सुनत है सही कहत है, आ ई झूठ मूठ के बात नहीं है। नहीं जिज्जी, हमार बूढ़ी बूढ़ा ऐसा नहीं है, हमें बहुत मानत जानत हिन, हमरे सन कुल सभी लोगन का प्यार से रखत हिन, प्यार से मानत जानत हिन, दुलार प्यार दियत हिन। ए बहिनी, आँख खोल लियो आँख, ठीक है? अबहिन तो बहनोई कमा धमाता है, बहिन बना लियो कहूँ तहार, जब तक बूढ़ी बूढ़ा जिंदा है तब तक वही घरे में रहबू, आ एकरी बाद से नहीं तो तहार नंदिया आए के लेके ही रही, आ तोका नहीं देई वही। आ ई बात झूठ नहीं है, तहार जीजा खुद कोतवालिया में देखिन है कि तहारे बूढ़ी बूढ़ा दोनों जने साथे गए रही ना, नंदिया के नाम लिखत रही सगरो जायददिया। अच्छा चलो ठीक है जीजी, रखो तंची आराम कैली, हमार तबीयत थोड़ा डाउन बाटे। अच्छा ठीक है बहिनी, आपन ध्यान रखो। आ तो उठ गई हो। बतावा ले बहिनी, हमका तो कौनो जायदाद धन दौलत का कौनो मोहे माया नाई रहा है। हैं, हम तो सेवा, हमरे महतारी बाप नाई रहीन, हम तो सेवा करे मारा करत रहेन जौने दिन से आएन इनके घरे में कि हमार महतारी बाप है, हम तो महतारी बाप समझ के सेवा करत रहेन हैं। हमका तो जायदाद से कौनो मतलबे नहीं है। लेकिन बताओ, इतना काव कहथिन हमरे बूढ़ी बूढ़ा यस करिन, यस नाई करे के रहा। कम से कम हमसे ना अपने बेटवा से तो थोड़ा बातचीत कै लिए होतिन। चलो छोड़ो, जाए दियो, जौन होई गए तौन होई गई, हमें कौनो नाई है। लेकिन बस हमरे झिनकू के बप्पा अगर सुनिहे एकरे बारे में तो का रिएक्ट करिहे, मैं कैसे रहिहे, कहूँ सुने के बाद लड़ाई न करे लागे अम्मा से बप्पा से। उनका नाहिन बताई तो ठीक है। चलो, कौनो बात नहीं है, उन्हों बहिन बिटिया हुए, दिए लिए के चाही, कौनो दिक्कत नहीं है। जब तक बाय तब तक रहा जाए, फिर बाद में देखा जाए का होए का ना होई, कौनो बात नहीं है। बस ई बात झिनकू के बप्पा के ना पता चले तो ज्यादा ही ठीक है। मेहरिया, ए मेहरिया, अरे मलकिनिया, कहाँ हईस? आओ सैया जी, आइ गए, आओ बैठो। देखो मलकिन, हम बैठत तो जरूर हई, लेकिन हमरे बड़ी जोर के भूख लाग बा। जाओ लेके आओ खाना और खाई। आ तुहू खाए ना होबू, हमका पता बाटे, आ ले आवा, साथे बैठ के खाए लियो। ठीक है, बैठा, हम जात हई खाना लेके आई थे, आलू पराठा उराठा बनाए है। अरे ए भैया, खाना पीना खायो बाद में, ठीक है, पहले हमार जौन हिस्सा होता है ओका बांट दियो। बांट दियो रुपया पैसा के, आज हिसाब किताब करे यहाँ। अरे फिरिंगिया बहिन, त परसैया आए रहिस, अब पैसा वैसा लइके गईस, अब आज तै फिर पहुँच गईस। एथुक त हिस्सा उस्सा वाली बात करत है, कस हिस्सा उस्सा के बात? काहे भौजी, तुका रीति रीति बात तो बताए देथिन, आ ई बात नहीं बताइन तुका? आए मने बप्पा हमरे नाम सब लिख दिए हैं, जर जमीन सब चीज, हर एक चीज हमरे नाम लिख दिए हैं, ठीक है? जब तक बप्पा बप्पा हैं तब तक हयो हियाँ, आ एकरी बाद बप्पा बप्पा के गुजरे के बाद सब जर जमीन हम यहाँ के बेच के अपने ससुरारी में रहब, हियाँ नहीं रहब। अब इन दुकान के जितना पैसा कौड़ी आवे सब हिसाब किताब कइके हमका आधा आधा दे दियो। तो समझ लियो दुकान पे मजदूर रहा, मजदूर। हाँ, सैलरी बराबर ले लियो, बाकी सब पैसा आधा आधा हमका दियो। अरे बिट्टी, ई कैसन बात तै करत हईस? मने बप्पा ऐसे काहे कह दई हैं? हमरे से उनका उनके साथे गलत करे हई? तो भैया ढेर बतियाओ ना, ठीक है? हम जौने काम से आई, हमार काम निपटाओ फटाफट, हम जाई, ठीक है? वही बप्पा से पूछो, बप्पा काहे करे हैं, काहे नहीं। हम अम्मा से मिलके आती, तब तक हिसाब किताब धरे रहो। ओ मलकिन, तोका ई सब बात पता रहा, तौने तू हमका नाय बताऊ अक्का आखर। देखो झिनकू के बप्पा, हमका पता जरूर रहा, लेकिन हम कहे अब तुका बताई, आ दिन भर दुकानी पे काम करा थे, अब पता नहीं तू कैसन रिएक्शन करा, कैसन नहीं, का दिक्कत हुए तुका, का नहीं हुए, वापस लड़ाई झगड़ा करे लागो। अब बूढ़ पुरनिया मनई हुए, हमका तो धन दौलत के कौनो लालच बाई नहीं, हमका उनके से उनके सेवा करे से मतलब है, यही खातिर हम नहीं बताए तुमसे। ठीक है, खाना पीना रहे दियो लावे का, भूख पियास तो हमार वैसे मर गवा। तू खाए ना होबू, जाए जाए खाए लियो और सेवा करो बप्पा अम्मा के। तू बड़ी सेवा करे वाली तू बनी है, नौकरानी ना करो सेवा तू। झिनकू के बप्पा ऐसा ना करो, खाना पीना ना छोड़ो, ठीक है? अम्मा बाबू जवन करेंगे तवन अच्छन का ताइन करे हुई हैं। एक ताइन करे हैं तो तू अम्मा बाबू के लेके ढो, हमको खाना पीना जरूरत नहीं है पूछे का। सारे का दिन भर दुकानी 6 बजे से 11 बजे तक बैठा रही और महीना के हिस्सा बटावे ही हैं। दिन भर हम करी, खेते भय, बहिरे भय, घरे भय, दुआरे भय, एको दिन केहू के नाई तूरे दियत हमार मेहरारू हमहू, अब बिटिया के नाम हिस्सा लिख दिए हैं। दादा, जौने बात का डर रहा उहे भवा। अब बताई दादा, इतनी सुन्नर मन्नर हमार पतुआ है, इतना बढ़िया हमार बेटवा, इतना वथू से रहत हिन दुइनो, इतना कौनो दिक्कतिया होई जात है त दौड़ परत हिन कुल्हिन, लेकिन हमरे ई बुढ़ौना के ना मति एकदम मारी बाय मति दादा। माई, माई रे। ए बिट्टी, आई गऊ तू फिरू? अबहीं 2 दिन तो पहले आए रहिस तैं, तब का फिर कैसे आई गईस? तो चल आई गईस तो जा हमरे ताईं एक कुल्हड़ चाय बनाए ला, बड़ा जोर मूड़ पिराता है बिट्टी। ए माई, हम ये चाय बनावे तुका दिए ना आया है, ठीक है? हम यहाँ आई पैसा लिए ताईं। अब भैया पैसा सब करीन बांटिन वाटिन जवन नौकरा लागे उन्हें सब दिए तो जवन हिस्सा बनत है हमार ओका दिए लाए के पैसा। और यहाँ तार मूड़ और चाय बनावे ना आई, मूड़ पिरात बा त का करी, अपने बेटा पतोह से कहा बना के दिए चाय। अच्छा चल, चहिया ना बनैबी तो तंची हमार गोड़वा दबाए दे बिट्टी। गोड़वा ना, बतार पर घिचैया दबाए दे, यहाँ तार गोड़ हाथ मीरे ना आई हम। कह दे जल्दी पैसा दिया, हम यहाँ से जाई। कहो बिट्टी, तू का कहत ही ने, आधा वाध लिया के ताईं तो बड़ी तेज यहाँ शेर यहाँ यमन, आ कौनो कमो करे के ताईं, वहू के ताईं आधा वाध होई जा, मने माई बाप का सेवा तो करे के ताईं आधा वाध करो। का भवा, आखिर कवन बात है तोरे दोनों जनी चिल्लात यहाँ? देख लियो बनवारी के बप्पा, देख लियो, यही से कहे बिटिया और दामाद नहीं आई है काम में, पैसा लिया के ताईं बिटिया पहुँच गई हैं, आ तंची कहे हमार गोड़ मीन दे, तंची चाय बना के दे दे, तो ओकरे ताईं कहत बा गटइये पकड़ के दबाई देब तोहार। ए बिट्टी, ते अपने माई से ऐसन बात करत हईस? अपने माई से नहीं, अब बप्पा से बात ऐसे करब। ठीक है बप्पा, हमका आधा आधा पैसा दे दियो, आ हम यहाँ से जाई। सेवा करे ताईं हमरे सास ससुर हैं, यहाँ का तार सेवा करे ताईं थोड़ी ना आओ। अरे बिट्टी, ये सब सोच के त हम बेटवा के नाम नाई करेन है, तोरे नाम करेन कि तै हमार सेवा पानी करबी, तो तै ऐसे करत हईस? ए बप्पा, हमार बात सुन लियो तंची। तुहका अगर देइन के है ना, तो घर दुआर, खेत बारी, दुकान दौरी सब बिटिया के दइ दियो, ठीक है? हमें आजाद करो। ई हर महीना पहुँच के उधारी हमका नाई चुकावे का है। हमहू चलत हई अपने, चलता बनत हई, अपन मेहरारू गेद गेदहरा लइके। नहीं बच्चा, तू चला जाबा, पतोहिया चली जाए त हमरे सबन का के करे बच्चा? ई तो हमका पहिले हमरे लोगन का देखाई दियत बाटे, ई तो अच्छा भई कि अबहिने देखाई दियत बाटे। ओका सब हम नाई जनतेन, जवन मन कहे तवन करो, जवन बोए है तवन काटत जाओ। ए जी, ऐसा ना करो, अम्मा बाबू के ध्यान रखे, आए बप्पा के के चाय पानी दे, अम्मा के हाथ गोड़ दबाए, थकी रहत ही, आँखी सुन के वैसे कम सुझात है, ऐसा ना करो जी। अगर तुमका चले के हुआ तो चलो, और नाही तो हम जात हई। एक फैसला लास्ट सुन लियो, अम्मा बाबू के रहे के बा साथे कि हमरे साथे रहे के बा तुमका? देखो जी, हमरे महतारी बाप तो रहिन नाई, अम्मा बाबू के हम आपन महतारी बाप समझो, तब अब हम ये उम्र में अम्मा बाबू के छोड़ के नाई जाब, ठीक है? और तुहू ना जाओ तो अच्छा है। तोहार ये लास्ट फैसला है, तो अपने फैसला पड़ी रहो तू, हम यहाँ से चलता बनत हई। बप्पा, ई जवन तू करेउ, बहुत गलत करेउ बप्पा, लेकिन काव कीन जाई बप्पा, हम तोरे सौन का नाही छोड़ सकित। हमें धन दौलत से नाही प्यार है बप्पा, हमें तोरे सौन के सेवा करे से प्यार है बप्पा। तुका सब दिए का है, बेटी का तो सब दइ दियो, ओसे नाही मतलब है। आ हमें धन दौलत से नाही मतलब रहा बप्पा, लेकिन ई जवन हमरे साथे कइ दिया ठीक रहा, लेकिन अपने औलाद के ऊपर भरोसा रखे के रहा बप्पा, ऐसा नाय है बनवारी। हमका पैसा दियत हौ कि ना दियत हौ तू? आ एका सब हम बेच के घर दुआर, आ तोरे सन का जब तक रहे के होए रहा, नहीं तो यहाँ से फूटो। हम घर दुआर बेच के अपने ससुरारी में जात हई। हरामखोर। काहे, तुहका काव लागत है कि सगरो धना दौलतवा तोहरे नाम लिख दिए हई? तोहरे नाम नाई लिखे हई धना दौलतवा, ठीक है? अबहिन ओम्मन ई लिखा गए बाटे कि जब तक हमरे दुनो परानी जिंदा हई, तब तक केहू के नाई हुअत है। अब उ धन दौलत हमरे दुनो परानी के ना रहे के बाद तोहार हुअत, लेकिन तू पहिले रंग देखाई दिहू ना, अब धन दौलत से हाथ धोइउ तू। अब हमरे हियाँ घरे देखाई ना पड़ू तू, यहाँ से चलिन जाइउ, बताई दी थी तू का हम, हियाँ देखाई ना पड़िउ तू। हमार धन दौलत हमार बेटवा पतोह लेइहैं, यहाँ से तू चली जाऊ, बिटिया के नाम पे कलंक हऊ, कलंक। अरे गाँव में देखेन एक दुई आल औलाद ऐसे करत रहिन ही, त उल्टा सीधा एकरे मारा हम सोचेन अपने बेटवा का नाही, अपने पतोह का नाही, अपने बिटिया दमाद का दियब धन दौलत। लेकिन उ तो अच्छा भय तोहरे अम्मा घुमाए फिराए के यस काम करवाए दिहिन कि जब तक जिंदा हई तब तक नाही केहू के हाथ में जाई, मरे के बाद होई। लेकिन तू मरे से पहिले ने आपन रंग देखाए दिहू, उ दिन नाही आइस। तब आज जान गयो, जवन पतोह कह दियथिन उ बिटिया नाही कह पइहैं। ठीक है, तू यहाँ से बच्ची एक काम करो, सीधे सीधे अपने ससुरारी के रास्ता नाप लियो और दोबारा देखाई न पड़ू। अब बिटिया, तुमसे हम काव कही बिटिया, कौने मुँहे तुमसे हम माफी मांगी? हमका बहुत शर्मिंदगी महसूस हुअत बा बिटिया, हमका माफ कइ दियो बच्चा, अपन बाप समझ के हमका माफ कइ दियो। अरे बप्पा, अपने बिटिया का नरक में ना पहुँचाओ बप्पा, माफी मांग के। हम तो हमेशा तोहार बिटिया बने खातिर तैयार रहेन बप्पा, बस माने के तुमका जरूरत रहा बप्पा। बाकी हमें धन दौलत के कौनो मोह माया ना है बप्पा, बस यह दुख है कि जिनको बप्पा चला गइन उनका मनाए लौटे बप्पा। हाँ, हाँ बच्चा, हम अपने बेटवा के तो चाहे गोड़े मुड़े गिरे के पड़े, हम गिर के, लेकिन अपने बेटवा के वापस घरे लेके आउब। बप्पा, बेटवा के गोड़े मुड़े गिरे के कौनो जरूरत नाहीं है। हम बहुत सोचन समझो, हम सोचन जब हमार मेहरारू रहत बा हमरे महतारी बाप के सेवा मा, तो हम तो औलाद होई, तो हम काहे न करी? चलो जौन करिन बप्पा और अम्मा ठीके करिन, कौनो बात नाहीं है। जब तक हईन तब तक तो सेवा पानी करहिन के चाहिए उनका बेटवा हुए के नाते। ये खातिर बप्पा तुका माफी मांगे के कौनो जरूरत नाहीं है। ए हमार बेटवा, भगवान तोहरे दुनो परानी के ऐसे जोड़ी बनाए रहे, सही सलामत रखे रहे। बस इहे आशीर्वाद देबे और सबके घर मा ऐसन आल औलाद, ऐसन बहू, ऐसन बेटवा दिए। इहे आशीर्वाद भगवान से सबके ताइन मांगब। आ यस बिटिया तो बिल्कुल ना दिए केहू के घरे। तो भैया बाबू बहनी लोगे, वीडियो कैसन लाग? अगर अच्छा लाग होए तो प्लीज वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करत जइहें। और यहाँ तक वीडियो देखे खातिर आप सबही का तहे दिल से धन्यवाद।